नहीं कहाँ चला गा साला। मग्गुओ सार चला गा। आज सोचे नया साल, चार दिन होइ गा बीते, आज कौनो लूट लीत गाँव, अब बन जाइत कुछ। साले हमेशा गयबे रहिहैं। साला ना रग्घू क पता ना मग्घू क। साला जौन जौन साथी साला रख लिया हूँ मैं, पता नहीं का होइ गया है हमका। ए, ए, हाथ ऊपर। अरे सरदार, हम रांड होइ जाए, चीन्हत ना ना का? साले सही सही रांड बन के आया। ई साले कौन भेलस बना के आया बे? नहाए गए रहे। साला नहाए की सब का करे यार? फेशियल करा के आया हूँ। और का तोहरी ना? मग्गू कहाँ है? मग्गू सार का होएगा तब? सारे जाना जाता, सारे तिलक में नाचे। आवे दे, उ तो बताई। आवे दा। हमका रांडा कह देते हैं। चल सारे, एमू निशाना लगाओ। देख सारे, दुश्मन कहाँ से आ गया, कौनो भरोसा ना रहा। लगाए रहा, देखे रहे चारू में। हाँ, देखे ही सरदार। हाँ, देखे रहे। देखे रहे। कौन है बे? पागल है का बे ते? डराइए का सरदार? ये सारे ऐसे ऐसे भेलस बनाए बनाए आवत हैं। अरे सरदार, मजाक करत रहे। अरे सारे मजाक के चक्कर में निपुर गए, देखता हार्ट का लोड है। अरे तब हार्ट का लोड रहबे करते, नहीं पता कौन मार दी मुर दी है। और तू सब कहाँ जाता नाचे? आज नहाए बाटे सरदार। नहाए हा? देखवारी करे जाए के बाटे। ये यार नहाए से ऐसे देखाए लागत है। और का? तू नहाबे अबे है ना। यार लेकिन हम सरदार हैं, हम काहे नहाई? दीपावली नहाए रहा है। हाँ, दिवाली। अब तक ना नहाए बाटे। दिवाली त्योहार रहा नहीं, कौन त्योहार? हाँ, तो नया साल लग गया, नहाबे हबे ना, बतावा, हमसे नहा ले बाटे। अरे यार, हम सरदार आदमी, का नहाई यार? देखा। ए, इना नहाइए ना, इनका साथ छोड़ा, चला, चला। नहीं, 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 हम बर्बाद हो जाब यार। नहा भाई, नहा। नहा ले, चला भाई, नहा लेते हैं। इधर तू दिसंबर में कहा था। नहीं यार, नहा ले, आज आखिरी है। चला ठीक है, ले आ। फिर? नहा, डर मारा जो ना डर के। ये ना बाबा जी, ना बाबा जी। अब भाई जी, हम तुम्हें मारते चल ला भाई हम। जानता है, काहे ना नहाता है भाई? काहे ना नहाता है? यार, हमरे चड्ढी ना आया। ओ, चड्ढी भी ना। इतना दिन से डाका डावा था कि मतलब दुनिया लूट लिहा था, पैसा धइले बटोर बटोर के, तो चड्ढी नहीं बाटे। नहीं आया चड्ढी। तो चड्ढी को तो लूट ले होते। चला आज लूट लीन जाए, नहा ले सारे का। हम आ गए यहाँ। 100 रुपये ना कहना खर्चा करे के पड़े। हाँ, खर्चा ना करे के पड़े, चला लूट के चली ना तो। हाँ, दिमाग खराब है का सरदार? सरदार हम एक बे तय। सरदार तू ही नहीं, लेकिन नहा धोवे के रखा करा। चला नहा ले। अच्छा डाकू बना, रोज नहा। अबे चारा दिन बीता है नया साल में। ठीक है, मारता। मच्छर रहा सरदार। गोली मार दे। मच्छर रहा। इनका छुआ ना, दांत साथ हो गया, जो चला अपन नहा तो छुआ इनका। चला ना, इसे मारिए अपने सबके बाद में। चलो। कहाँ चली? चलो लूटने। कहाँ? चड्ढी। चलो, चलो, चलो। जय माँ भवानी सरदार। चड्ढी लूटे ना? हाँ। हम तो जुगाड़ कर लीजिए। के फालतू पैसा खर्च करे सारे। सही कहा था भाई। ना? हमरा चड्ढिया फाट रही है, बताओ ना रहे भैया। जहाँ अखबार जहाँ गए रहे ना, वो चोरिया करे बरे। हाँ, हाँ। जब जानता है, सब टंगरी पर से हमारे घर रहा है ना? हाँ। गाड़ी के सारे चड्ढी कट गई। जुगाड़ कर लीजिए। चला। ना? और का यार? चला। का नहीं ना चोरी करब, करब हाँ, चला, चला, चला। सारे किधर चले गए यार? कहे ना आवत है सारे, प्लान बनाई चली थे। सारे कहाँ कहाँ चले गए? 1-2 मिनट और लख ली। हमें सारे आज चड्ढी सारे नहवा के मन है ठंडी में सारे। सरदार। हाँ, कहाँ रह गया यार तू सब? सरदार, ऐसे प्लान बनाए, प्लान। का प्लान बनाया? प्लान इहे बनाए है सरदार, पहले आप सही सुना। हाँ, बतावा। ट्रेन लूटे का है, ओमा बहुत सारी चड्ढी रहत ही। ट्रेन लूटे का है? हाँ। एकदम सही। मग्गू, हाँ। इनका बतावा कैसे लूटे का है सरदार का? सरदार। बतावा। जोन कब करबे कि ना है? अरे यार सरदार है, कहे ना करब, जान पे खेल जाब। तो ठीक है, जब ट्रेन आए ना, हम दोनों गोड़ हाथ पकड़ के झोंक दे ट्रेन के आगे। अल्लाह, पैसे ट्रेन रुके। अरे सारे, ऊ निपोरा चली जाए। निपोर दे। तो सारे, जहाँ तक चड्ढिया धरी धरी रह जाए। अरे सरदार। ये सारे कहाँ धरी रे सरदार? अरे हम बाटे, बाटे, पहिर लेबे, पहिर लेबे, कौन दिक्कत ना बाटे। अरे सरदारे ना रहिए, तू सब का कर गया? सब सारे सोचे बहुत दिमागदार आ, जैसे सारे हुलिया बना के आया। अच्छा, चला, पटरिया के लगे चला। चला। जुगाड़ हम बताउब। चला, हुआँ जुगाड़ बताया। चली हो? चला। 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 चला, बताइए। चला। मारे प्लान बढ़िया बताए सरदार। चड्ढी यार, चड्ढी कैसे हासिल की, ये बतावा। चड्ढी रुका, चलते ही बतावत है वहीं। बढ़िया से इनका जब ट्रेन आए, झोंक देंगे। हाँ। नहीं सरदार, आ जाए, चला। और जुगाड़ नहीं है। चला। अरे रघु, रघुआ, ए रघु। सरदार। अरे रघु, ए रघु। अरे सारे, मर जा तो हुए का? का चाहत आ तू? अरे सारे, हम मर जा तो हुए का? तू सब कहाँ रह गए थे? कहाँ चला गए, बतावा? ये सारे ट्रेन में लूटे आई तो। हाँ सरदार, पहुँच गए पटरिया पे। पहुँच गए ना? रस्तो देखे रहा का? रस्तवा देखे रहे यार, तू सब देखेगा ना, ऐसे कौनो निपोर देंगे हमका। जब ताप नानत का ऊंचे खाले चढ़ा तू। सरदार। चड्ढी लुटी है। यार, तोका सबका काहे ले? चला, देखी पहले बताई। चला, आगे चला, आवा। जल्दी जल्दी आवा यार, तू सब कहे सर धीमे चलता है। सरदार। आवा सारे का। रुका अब। ट्रेनिया कब आए बे? ई बैठ लखा जाना भाई, ट्रेनिया आवत होई। अरे सारे, हियाँ बैठा निपोर दे, चल के। का निपोर दे? हमका। अरे चल, सब कतौ साइड में लखी। हमका त नाहीं लागत बा सरदार कि ट्रेन आए, काहे से ट्रेन की हड़ताल चलत बा। हाँ सरदार, सही कहत ही। ट्रक, बस, सब हड़ताल बा, जाने ट्रेन की हड़ताल बाटे। तू सारे बड़का पत्रकार हो गया, सारे एक घंटा। सरदार, हम अच्छा सारे किनारे कतौ वेट करी, आए लूटब। का चाहता सारे, ई साल ना नहाई? सरदार, तोहार जैसे बग्गड़ सिंह नाम है, वैसे बग्गड़ हज्जा बा। काम होता है, बाटे। रघु। हाँ, रघु, हाँ। ज्यादा ना बोला करा। चला, ठीक। चला, किनारे चला लखा। जल्दी, जल्दी। सरदार बैठा है। बैठा। बैठ बे, मगुआ। बैठ बे। बैठा तो हम तो बैठे ना। सरदार। कहा थे सरदार? हाँ, कहा। एक आध गाना सुनाओ, तब तक ट्रेनिया आई जे नहीं, टाइम पास कैसे होए बतावा हमार। बसंती नावट नची है। बसंती ज्यादा यार, हम इतना बड़ा खुद ही ना बे। जनता? तो लगावा फिर एक आखी। हाँ, सुना। सुर बढ़िया। चला। हे राजा, हमके बनारस घुमाई दा। चल के बाजारिया में पानावा खियाई दा। हे राजा, हमके बनारस घुमाई दा। वाह सरदार, वाह। वाह सरदार। ले आ फिर। ले आ। अरे, ट्रेन ये साले, ज्यादा गोली ना। हूँ मारे खातिर सब खत्म कर देबे सारे। सरदार, ट्रेन आवत क्या, तू आगे चल के रोकावा, हम सब लूटी। चला सरदार, चला, चला, चला। अरे सरदार, जा, जा। हाँ, का दम्ब्या? बंदूक। तू रुके, तू जा खड़ा हो, तू रुके। हमका यार बतावता तू। ऐसे तो लूटबे तू। और का? का यार सरदार? वहाँ आएगी, जा, वहाँ आएगी। जल्दी रुकावा। वाह, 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 देखो, वहाँ आएगी, वाह, वहाँ आएगी, वाह। लगाओ निशाना, निशाना लगाओ, निशाना लगाओ। अरे सारे, हम मार। मार, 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 सारे जल्दी। सरदार, हे, हे बे, मगुआ रखुआ, हे। हाँ। तू तो तारे मालगाड़ी निकल गई बे। क्या साहब, मालगाड़ी निकल गई हाथ से। जा। अब का होए? अरे। सरदार दौड़ाए तो लेकिन मिलबे ना भाई। सरदार अब जाबो ना करे, प्राण त्याग दे। जा बताओ, मालगाड़ी निकल गई तो अब के का लूट गए तू? अब क्यों गाँव ना आया, चड्ढी उड्ढी जेकरे हो लूट लीन जाए। हाँ। जेकरे। अपने गाँव में, अपने कहते इलाका में सबसे बड़ा, सबसे रईस। हाँ, हाँ। वही बाटे सार, विजयवा। बा? पुलिस में आया सार। पुलिस में आया? सबसे बड़वार मनई बा ऊ। पुलिस के यहाँ चल गया लूटे? अरे यार, चड्ढी से मतलब, से का मतलब सारे बाटे? हमका चड्ढी पहने से मतलब। चोर है, चोर का मतलब बाटे चोरी करना। चलो, चलो, हम लोग का पैसा जय, जय माँ भवानी। चलो। भवानी गई तेल ले, पहले। हाँ? यार रहा। नहीं तो तोहार डाग निकाल देंगे यार, ले। तोरे सबके दूसरे रहते हुए हमका कुछ हो ना सका। चला। चला। चला, निकल के मार। Hello, follow me. देखे सरदार, नेशनल हाईवे पे आइ के बाटे। हाँ यार। तहीं बच के चला, नहीं कोनो ट्रक वाले कोनो ठोक दी है ना, 7 लाख रुपया, 10 साल सजा हो जाए बेचारे का। तो मौत कर दे। यार, हम सोचे हमका हो जाए। तोका ना होए, तू तो मरी जा, तू तो मरी जाबे। हाँ यार, तू तो मर गया। चला, साले के ले जाई पहले ना। तान दे। कहा दे सरदार? हाँ? कहा? तै कहा बे? का भाई सरदार? का भाई सरदार? कहा दे पुलिसवा हियाँ जिन चलता यार। चड्ढी चोरावा ना, चाप के उल्टी दे हमका। का उल्टी दे? बग्गर सिंह नाम है हमार, बग्गर। और का सरदार? वो ना अच्छी कंपनी की चड्ढी होई, हम जानते हैं। तब सोच ले एकदम। सोच ली, यहाँ कौन दिक्कत, खतरा खिलाड़ी है चला यार, बग्गर सिंह के साथ में होती है। चला। चला। आवा सरदार, आवा, आवा, आवा। वही यार। घरा देखा, ये आटा है। घरा ये यार, चिल्लाना। और आ जा। कौने में है पुलिसवा? घरा ये आटा है। और कुछ नहानी बनी है। हाँ। वही नहात हम देखे बाटे। देखिए हाँ। चला, चला, चला आगे चला। चला, चला, चला जाए यार। अरे कूदा सारे बाउंड्री टूटा का आगा। एक हाथ हम चढ़ी ना पाउब यार। ए यार सरदार, ये तो यार तुम उठावा यार। हाँ। उठावा यार दोनों जन, उठावा। अरे, अरे, आराम से। उठे दे, हाँ। चल, चल, चल। बाहर ना लगा। आराम से, आराम से। अरे, अरे, गिर पत्थर। अरे माई रे। आराम से, आराम से। चल, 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 चल। आवा, आवा, अच्छा। तो सर बाउंड्री ऊपर बाउंड्री कराए बाटे साहब। हाँ यार। आराम से सरदार, सरदार आराम से आया है। जाके कूद के लेते आओ यार, हम ही खड़ा है। अरे सरदार उठे जल्दी से। अरे यार, हम टांग या, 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 टांगा भैया। ले, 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 सारे ले, ले, जाओ। ले ली? ले ले, ले ले, जल्दी आओ, जल्दी। देख, नहात बा, नहात बा। ले क्या सर? अरे देखे, बोल जिन ज्यादा नहीं। अरे! अरे यार, वहाँ का ये का होई है? स्वीटी? का बा? हियाँ बा। का बा? हमार तो ठीक होई गए। ये तो रखा रहा, का होई गवा? आया, हम तो मेरा रखे जाते ही। मार चिल्लाए लागल, सब्जी भूजत रहे, मार सब्जी जरत गया, हम ना जाने, जा तू देखा। तो कहिए सब्जी लाए, वहाँ ठीक है, होई गए हियाँ से। तो हम का करे, तू तो लेके आया है। जा भैया, हमका ड्यूटी जाए के बा, हमका देर होत बा, तो ओकर सब्जी में भूजे के लाग बा। तो का करे, हम खाना बनावे देर होत बा, मार सब्जी जरत बा भूजे। जा भैया, जा, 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 जा। चड्ढी लेके आया, का होई गवा? केहू ले चलत ना गवा? तोका कुछ आता पता रहत है? हमार सारे दिखाता नाही ना, आखिर चड्ढिए के लइ गए यार हमार। चला सारे, दूसर खरीद के पहिरे परे अब। मूड खराब हो गया है यार। सारे कहाँ, बिना चड्ढी में कहाँ पैंट पहने पड़ता है यार। ड्यूटी लेट हो रहा है यार। बेटी, आवा जल्दी, आवा, हियाँ आवा। का हुआ? जाते ड्यूटी अब हम। तैयार हो गया? हाँ, अब घर दुआर कहीं रखू आए। ठीक बा। अपन ख्याल रखो, हम जाते हैं ड्यूटी। ठीक है। एक चीज भुलाई जाता है। हाँ, हाँ। बस, जाई? हाँ, जाओ। अब ध्यान रखो घरे के। ठीक है। बेटी, हाँ? हियाँ आवा। आ गया ड्यूटी से? हाँ, हाँ, बहुत थकाई लगा ना, एक गिलास पानी ले आओ। आए? पानी, पानी। अच्छा। ला। ए कमरवन के खड़बड़ावत बा? हमका का पता, हम तो अंदर रहे। आज तोरे भैया आ रहे, घुघरी लेके आना का? अब का मालूम, हम तो अंदर रहे, हमका का ना पता। आए, आवे के चाही, कहूँ गोहरावे के चाही, चला देखी के आटे। चला देखो। ये भी, ये आया, या चड्ढी, चड्ढी। पकड़, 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 पकड़। चड्ढी। अरे! देख लिया, रुक। देख लिया। का रे? तोका सब किया मिला चड्ढिया चोरावे का है? चल, पहले बाहर, बाहर, बाहर चला, बताइए, बाहर। चला, बाहर चला। बाहर चला, बताइए। अरे साहेब, छोड़ दे हमका। कितना दिन से चोरावत है यहाँ? साहेब, एक महीना चोरावत रहे बस। बात कही जाए हमका तू, हाँ? बिना चड्ढी हम सारे पैंट पहने। चोरावा ना यार साहेब चड्ढी। तो? जौन चोरा के लइ रहे, ओकर कलर हमका अच्छा ना लागत, हम बदला यार है बस। अरे सारे मेहरारू भाई, क्या हुआ है, कलर बदला है? ऐसा ना सुधारी, इनका छोड़ दे। मारा जाए, तू ना जाने कहाँ। छोड़ देता है। बताओ, चोरी करे आया है, चोरा लइ जाते। पहले बता, तुहन के भेजत रहा? सरदार भेजत रहा। कहाँ है सरदार ससुर? गुफा में यहाँ। ओ ससुर, गुफा में यहाँ तो ओका भेज दे। चल, कहाँ है सरदार? गुफा में ना? चल, चल, ले चल, ले चल। सरदार साहब, साहेब। चोरी करे आवत है। आज चड्ढी चोराया, भियान और कुछ चोरा बांधा हो गया है तू। तो, चल, ये छोड़ दो क्या? साहेब, छोड़ दे। चल। छोड़ दो साहेब। छोड़ दे साहेब। सुन पहले, सरदार के अड्डा पहुँचे वाला है कि ना बे तू? हाँ, हाँ, पहुँच गए। सरदार मत छोड़। पहुँचे वाला, हाँ। सुन पहले, पहले बंदूक दे। दे सारे। अब सुना, हाँ। आगे, आगे चला। कोशिश बिल्कुल ना, ना तो हम गाड़ी में गोली मारी थे, जान ले, हाँ। सुना, आगे, आगे चला, आ तोरे पीछे हम चलते ही, नहीं तो हमका देखे सरदार और साथ भाग जाए। ठीक है? वो आगे बिल्कुल भागे कोशिश बिल्कुल ना करे, आ नहीं गाड़ी में गोली मारी थी हम, जान ले, हाँ। चला, चला आगे, आगे। हमको किए दादा साहेब। चल, चल। अब भागे बिल्कुल कोशिश ना करे, नहीं गाड़ी में गोली मारब। आवत है ये पीछे पीछे। अभी तो मैं जवान हूँ, आज तो मैं सयान हो गया। अभी तो मैं जवां हो गया, आज तो चार चार चड्ढियों का मालिक हो गया। अभी तो मैं जवान हो गया, अरे मेरे साथी कहाँ गए? अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ, आओ ना धीरे धीरे। ओ सरदार। आओ मेरे शेरो, बड़ा खुश लागत है आज, का बात है? लग जाओ गले में, 4 साल से नहीं नहाऊंगा। अरे सरदार, कहीं काहे बिना? मैं देखो चार चार चड्ढी का मालिक। हाँ, तो चार चार चड्ढी पहले और नहावे निकला 4 साल तू। मैं नहीं नहाऊंगा। देखा था, हाँ, ये आ जाओ मेरे शेरो, कोई दिक्कत नहीं। दिक्कत कोनो ना बा सरदार। ये सरदार। अरे, अभी नया नया लाया हूँ, पहनाओ, पहनाओ मुझे। अरे, पहरावे। सजाओ। सरदार का सजाई सरदार? आज सजा दो घर को गुलशन सा। मेरे सरदार जी नहाए हैं। लेकिन सरदार, एक बात बहुत हमका खलत गया है। का? जौन ई खुश है, ज्यादा देर के खुशी ना, नहीं तो। ए! मार दे। सरदार, मगवे इनका समझावा सरदार। सरदार का खुश होए से के रोक सकत है? मतलब सरदार चेला जौन तुम मदद करिस, तुमको बंदूक दिखावा था। ये सरदार के खिलाफ जइहें। सरदार, हम जौन बतावत हई, सही बतावत हई, ज्यादा का सही बतावत अच्छा, ए सनी हो, चला यार, हमारे हगास लागत, चला हग आवा जाए। चला। अरे सरदार, आओ, आ गया 10 मिनट में। इतना खुशी का मौसम है, कहाँ तो हगबो न करी? चला तो सबका होटल में हगवाओ। तक होटल वोटल नहीं, चल। कहाँ? का रे? अरे, साला। क्यों रे? क्या लेके आया रे? किसको लेके आया? जाते झाड़े। अरे, ये कहाँ झाड़े जाता है? ये क्या लेके आया? सरदार, हम लाइक ना आया, बताइए, खुद हम पीछे पीछे हमका कट्टा मार दे। सरदार। अरे, अड्डा कैसे दिखाए ना हमारे? हमरे गाड़ी में बंदूक लगाया तो हम का करी? ओए! साहेब। का रे? तो सारे हम कंकाल हो के सारे लेके तू चेलक भेजे यहाँ चड्ढी चोरावे क्या? साहेब। रफा दफा। साहेब, बग्गड़ सिंह हमारा नाम है। तो उसी ज्यादा बग्गड़ है हम। हम जाते ही गाड़ी में गोली मार, हे! तै कहाँ थे रे? कारे लाग गया साहेब। वो कारे मारा भाई। मारे इनका। ए, या, या, या। अब भगवा सारे गाड़ी में गोली मार दे, जान ले, हाँ। साहेब, साहेब, देखा पहिले। लैट्रिन बंद हो जाए। साहेब, साहेब, देखा, तो चारों चड्ढी ने चुराए हैं, नहीं पहिरे हैं। हम कुछ ना करे, हमको जाए दा। अब घर के घर है, नाना घर है, घर में चुरावे। साहेब, हम तो चोरी अरे। करे नहीं था। पहले खड़ा रहो, पहले चड्ढी उतार सब। सब इज्जत कैसे लूट लेगा सबके सामने? साथ रहे, गाड़ी में गोली मार दे, जान ले, जो पहले वो फाड़ जाए चड्ढी। जान ले, हाँ। उतार पहले, सब उतार। ए, खाली यहाँ पहले उतार, उतार, सब अरे उतार। मदद करा, पहिरावन तो मदद करे, हाँ। उतार। सब उतार। सब उतार। सरदार एक ले ली। सरदार एक ले ली। अरे हमसे का पूछा था, साहब से पूछा। ए साहेब। कहाँ लुकावत है यार? पहले लेहराओ, लेहराओ भाई, हम ले जा सब घरे का। साहेब, कहा तही, एक चड्ढी दे दे, काल करे ना चोरी करे। सर पर खींच सारे हम बिना चड्ढी के जाते, सारे जाते ड्यूटी, हम पैंट के पहिर के, तो सारे दे दी। हमार मजबूरी सुन लिया। सारे गोली, ए, मार दे, घर के गोली जान ले। हमार दोनों साथी ले जा। कानून के हवाले कर दिया। आ तू का करबा? सर, हम सुधर जाते, सन्यासी बन जाओ। सरदार। सन्यासी ना। सरदार। सरदार, तू सही में भग्गा रहा। क्या हुआ बे? साले बचा गया हमको। जिन रहो तो तक ना छोड़ पाओ। जिन रहो, लग गया साहब। चल, तीनों मिली चल, तीनों मिली चल, सारे जौन जौन जेल में डाल दे सारे ना, हुआँ तोका छुड़ा ली हम मच्छर। चलो साहब। ए साहेब, तई हमार मजबूरी सुन ले। ए साहब। हाँ, बताओ, कहाँ को मजबूरी है, बताओ। साहब। कहा तई इसे एक चड्ढी दे दे हमका। एक ही न मिले। साहब, चड्ढिया करबे का साहब, अब तो ये पहनाऊ लाए ना, नहीं सरदार हमरे एक दाँव पहन लेते तो एक साल बिना पहने नहीं उतारते ने का। साहेब, साहेब, एक चड्ढी दे दे। पहले मजबूरी सुन ले, हमार काहे बेर मांगत चड्ढिया हम? हाँ, सुनाओ। काल करे चोरी करे। हाँ। एक मिला पकड़ ली। क्यों रे? हाँ। धर्म सारे घिसिया, ये घिसिया ही ना, गाड़ी फाट गया है हमारा चड्ढी। अरे, गाड़ी फाट गई चड्ढिया, घिसिया पे। अरे साहेब, घिसिया है ना, गाड़ी फाट गया, चड्ढिया फाट गई। क्यों रे? हाँ, साहेब। जौन, जौन भी लग जाई साहेब। हाँ। गुरु, कुछ यार जुगाड़ लगावा, हम बच के निकल ली। का जुगाड़ लगाई, तो देखा सब काम करवा ले बे। आने खाते बड़ा साहेब हैं, केहू ना बचा पाए। केहू तरह छटकवावा, हम इनका फिर देख ए, लग जाई। काल चलते बात आ तुझे ने का? काम कर दे साहेब, अब बहुत गरीब आदमी हैं, जाए देते हैं। गरीब बात हमारे चार ठी बॉडीगार्ड रखे हैं, चोरवा होता दूसरे की चड्ढी। सर, जाए दे। चल, सपनों मिली, चल जेल में, चल, चल, चल। साहेब, चल, ए, चल, चल आगे चल। साहेब, हम हक मारा भाई, हमर लाग गया। साहेब, मार देब गाड़ी में गोली, तो लैट्रिन कहाँ बंद हो जाए? चला सीधे। सारे कहाँ?